आई झुलनी के छैया बलम दुपहरिया में आइ गयो हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया में आइ गयो हो। 4 महीना राजा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा मा टपकै पसीनवा, टप टप टपकै पसीनवा, बलम तनी बेनिया डोलाई दियो हो। टप टप टपकै पसीनवा, बलम तनी बेनिया डोलाई दियो हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई दियो हो। नई झुलनी के छैया मोटकनी तनी इधर का घूमि जाओ हो। अरे का ह झिनकुआ के बप्पा, तोहू जौन मजाक करत। का ह बता, खाना वाना निकाल दी का, भूख लागी हुआ त? अरे नहीं नहीं, खाना का जरूरत नहीं, खाना बहिन तब खाए के गए ना, तोरी खातिन झुलनी लाए ना, झुलनी। झुलनी लाए झिनकुआ के बप्पा? अरे हम तो झुलनी वाला गौनई गाइत रहेन। अरे तो सही में झुलनी लाया, दिखा दिखा। अरे बड़काऊ मजाक करत होइहैं बड़कई जिज्जी। अरे गाना गौतुर है, उ खातिन मजाक करत होइहैं। अरे नाही छोटकी, सही में लायन है। ले मोटकी पहिन के तो देखा। अरे वाह मोटकनी वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर लागे लागे। चार चांद लाग गए तोरे चेहरा पर। एक तो वैसेन गलभौकी गलभौकी सुंदर सुंदरी है, अउ नीकी लागे लागी। सही है झिनकुआ का बप्पा, सही में नीकी लागित। अच्छा पहिले ई बताओ, ई सोने का तौ आय? अरे हाँ हाँ, बिल्कुल प्योर सोना, प्योर सोना। तब तो फिर ठीक है बहिन, सासू अम्मा का देखाए के आई था। अरे अम्मा का ना बताओ, अम्मा बहिन जनिहे कि एतना एतना खर्चा करेन तोहरे ऊपर, तो बहिन अम्मा पक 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 नाथ दिया है। तो फिर झिनकू का बप्पा हमका ना चाही। अब मान लिए नेवतन में शादी बियाहन में कहीं पहिनबे, तो देखिहैं ना सासू अम्मा, तो फिर का कहिहैं, का जवाब दियाबे कुल आवा? ई मोटकना कहाँ जाती रे सजी धज के, माना थुनी ब्यासर पहिन के? अरे सासू अम्मा, भले करे हमरे लगे आए गए। अरे हम तुम्हरे लगे आइत रहन। ई बताओ हमार ब्यासर कैसे लागत, नीक लागत हमरे ऊपर? मोटका नीक तो लागत, लेकिन ई बताओ पहिले, ई ब्यासर को लइके आवा, सोने की आए कि नकली आए? अरे अम्मा, सोनेन का आए, झिनका के बप्पा लइके आवा। कह रे, हमसे पूछे जातस कौनो मतलब है कि नहीं? हैं? महतारी बैठी बूढ़ पुरान मनई, पतोहियन का लाए लाए मेहरियन का दिहे रहो, पर मशीन लिए के हमसे कौनो जरूरत नहीं ना। पतवाहन का जौन मन हुए पतवाहे लइ लिए बिना पूछे जांचे, बेटवन का मन हुए तो बेटवा लइ लिए बिना पूछे जांचे, कौनो पर मशीन लिए कहू से मतलब नहीं ना। अरे अम्मा, तो का भव, अपनी मेहरिये खातिन तब लायन। अरे दिन भर बिचारी यहाँ काम धंधा में लागी रहत, अतना सबका ध्यान दिया था, लाए आयन तो कौन हुआ होइगा कुछु। अरे रहै दे अम्मा, रहै दे। अरे भैया कौनो कुछु कौनो कसूर नहीं, भौजी ने ऐसा जादू चला है कि भैया वही के कहे में है। आ तो माँ ना सुनी भौजी के आगे। चंपा बच्ची, एक बात जान लियो, हमार सास जौन कह दिए, चारी गारी दे दिए, हम सुन लिया बाय, लेकिन नंदन का कौनो हक नहीं बना। तुमका बोले कौनो जरूरत नहीं हमरे घर के बीच में। तुमका बोले का तो अपने ससुरे में बोले हो, यहाँ अपने मइके में कौनो हक का जनावे कोशिश ना करो ज्यादा। हमार मेहरियन मनसवन के, हमारी सास के बीच का बात है, तुमसे इमा कौनो मतलब नहीं ना। अब सुन लिहा, सुन लिहा हुआ तो निकल लिया यहाँ से, 9 2 11 होइ जाओ, नहीं तो फिर बताई हमहूँ अच्छे से। अरे अम्मा, तोहिका तो खुश हुआ चाही कि चला हम पंचे अपन बेटवा पतोह कत्ते खुशी मन से रहित है। आ तुमका इमा जौन है कि खुश हुआ के चाही, तो तुम आउ जौन है कि गुस्सा करतू अपने बहुरियन के ऊपर। अरे पतवाहन में बिटियन में कौनो अंतर ना करा करो, अच्छे से रहा करो, अपने पतवाहन का अच्छे से रखा करो, तबे तो तुम्हारा सेवा सत्कार करिहैं अच्छे से। बिल्कुल सही बात बोले बड़काऊ, बिल्कुल सही बात। लेकिन यही तुम्हारी महतारी, तुम्हारी सोच में इनके सोच में बहुत अंतर है। तुम्हार बात माने तब नहीं। जौन मन हुआ जौन तुमका सब जनन के करे के बा करत जाओ, हमसे परमिशन लिए कौनो मतलब नहीं। तब हमार खेती घर दुआर सब हमारे नाव है, समझ गए? जौने दिन अलग कर दिया बा ना, वही दिन आटा दाल चाउर का पता चल जाए मोल भाव कहिया, तब देखब वही दिन कतनी झुलनी गढ़ावत अपनी अपनी मेहरियन कहिया। अरे तो अम्मा, तुमका अलग करे का तने तुमका शौक लाग तो अलग कर दियो, हमहू पंचे कमाई खा लिया बे। तुम्हारे खेती, तुम्हारे घर दुआर जायदाद के भरोसे नहीं न, अतना मेहनती हम पंचन की कमाई खाई लिया बे। वाह बड़कई जीजी वाह, बढ़िया जवाब दिहो, बढ़िया जवाब दिहो। वाह बड़कई जीजी, छक्का चौवा लगायो। देख लिहा बहिनी भैया बाबू लोग, हमार मनसवा तिनी ब्यासर का नहीं ले आवा। या बुढ़िया के आँखी में खून होइगा, खून। कौनो चीज हमार मनसवा ले आवे, मरजाल के कौनो मेहरियन का अपन शौक सिंगार ले आवे, पूरा कर दिए, कुछु ले आवे। तिनिक हमार पंचन का प्यार मोहब्बत बढ़त, त यह बुढ़िया कबाब मा हड्डी बीच मा जरूर बन जात है। वाह बड़कई जिज्जी वाह, बढ़िया विकेट मा विकेट लगाए रही, वाह वाह, छक्का मा छक्का। अरे विराट कोहली, विराट कोहली। अउ का कहत उनका, जौन है कि जतने मैच वाले सब फेल हैं तुम्हरे आगे अत्ती समय। बढ़िया छक्का चौवा लागे रहे। नोनी बताओ, तुमका हम अच्छन से प्रसाद दई दई। यहाँ बतकही होई रही तो तुमका मजा आए रही, मजा। अब बूढ़ा बताए दे, छोटकी छोड़िन दिहा चुप्पे चाप, उका कौनो गलती नहीं नुमा। हमसे बतकही जौन करक बा करवाए। छोड़ी दिया सासू अम्मा, हम न कहबे, अच्छा कुछ न कहबे, छोड़ी दिया हमका। आई ये अक्कल ठिकाने पई हाँ। बुढ़िया भतार काटी, कब्बा सुधरे वाली नहीं ना। अगर तुमका आँखिन देखे नहीं सुहा तो लइ लिया झुलनी, हमका ना चाही कुछ बेसर वेसर। काल से चूल्हा अलग धइ लिया, अलग रहो। हमरे यहाँ जमीन जायदाद से तुमसे कौनो मतलब नहीं, खेती बारी से, तो काल से अपन अपन सामान अलग कर लियो, घर गिरस्ती, आटा दाल चाउर, कौनो मतलब नहीं। आज के बाद हमरे यहाँ घर गिरस्ती मा, हमरे काहे मा यहाँ हाथ ना लगाए, हमरे घर दुआरे मा कुरिया धइ दे, अलग रहा जाए। हाँ? अब हाँ, एक बात और जान लियो, कौनो जरूरत नहीं हमरे घर गिरस्ती काहे मा हाथ लगावे। हमें ना तो रिश्तेदारी में जाए तुमका पच्चे कौनो जरूरत नहीं। अपने अपने मइकन में जायो, कौनो त्योहार और कौनो चीज हुए तो, शादी बियाह हुए तो, हम अपने मइकन के, अपने रिश्तेदारिन के नेवता खुदे कर लियाबे। आज से अब महीने से ही लग्गन से खाना पानी हमरे रसोइया का बंद, अलग अलग व्यवस्था कर लियो अपने अपने। हाँ?